इधर लाओ, इधर, हाथ इधर करो। अरे बाप। ये क्या है रे? हैं? क्या है? क्या है, बता? चूतिया नहीं तो। हाँ, तू बता दो ना, दवा दे, मर जा। छोड़ दे। बता दे। हमें मरी है। कौन हुआ? गोड़ पकड़ ले, गोड़ पकड़ ले तू। अरे ससुरारी में सार मिले और सरहज के संग साली। मेहर गोर मिले या काली मगर। हे, सुनत हो? का बा? चलो खनवा खाइ ले, मोटरसाइकिल बाद में पोछो। ठीक है, चलो आइ तब बताई थे। हाँ, ठीक। ठीक। का बनाए? करैला रोटी बना है। करैला रोटी के कह रहा बनावे का? अच्छा, चौराहा पे जाए तो हमहू ले चलो। का भा, तुम कुछ लावे का? सामान लावे के है। अच्छा, एक काम करो, हम ई ना खाबे, जानो, जाओ तू खा लियो और हम बाद में खाबे। तू ना खाबो तो हमहू ना खाबे। अरे यार, भूखे रहबो हमरे जाती? हमें ना अच्छा लागे तो ना खाई थे। तो हमरे भूखे नहीं लागे। का हो मुदीर? हाँ, का हो भैया? बड़ा प्यार मोहब्बत उछलत है। अरे का, खाना पानी है, पूछ जा रहा और का प्यार मोहब्बत? नाहीं तो प्यार से ना पूछो भैया। यसे पूछा करो अगर टाइम टाइम से ना दिया। नाही, मेहरारू मारा पीटा थोड़ी जात है, तहार दिमाग खराब। तब बैठाए रहा मूड़े पे, यहाँ एक दिन पछताबो भैया। ऐसन कुछो ना है, जाना, वो हमार मेहरारू ना है। अरे, सभे इहे कहत है कि हमार मेहरारू वही में ना आई, जब होत ही तब समझ में आवत है। हाँ। ठीक है भैया, तू ये और सुनाओ टून का। ना, सुनावे ना, ना, थोड़े चौराहे पे यहाँ चलत रहेन। अच्छा, हाँ, चलो तो आप, हमहूँ आइत है। हाँ, हाँ, ठीक, आओ होटल ये मिलित है। हाँ, ठीक है, दिक्कत ना है। सुनत ही का कह रहे? हाँ, सुनेन है। ऐसे करबू तू हमरे से? अरे, तू दिमाग में वही डाल लिहो, कुल मेहरारू एक मेर ना होत ही। हाँ, हम जानी थे, तब तो हम कहेन है। एक काम करो, चलो तुहूँ चौराहा पे आए। हाँ, ठीक है, चलो। चलो, जौन लाओ, खोल ले आओ। हाँ, ठीक। चलो, ले आओ, फिर खाना पानी खाओ। हाँ, ठीक है, चलो। रुको जरा, बैठो। सबर करो। चली? हाँ, चलो। यही दुकनिया है तो। हाँ, चलो। रुको जरा, सबर करो। जौन जौन सामान लेके पूरा ही ले जाओ। क्यों दिखाते ना है? क्या भाई हो? क्या भाई? अरे हो भैया। बे कौन है बे? का हुआ बहिनी? सामान दे दियो। का दे दी? का ले ली? जौन मन कहा पान अपने हिसाब से ले लियो। एक काम करो, लियो पैसा है। और जौन जौन लिए के ले लियो, हम यहाँ होटलवा पर चाय पी ली से तब आई थे। हाँ, ठीक है, जाओ। जल्दी लियो। हाँ, क्रीम दिखाई दियो। कौन क्रीम चाहिए? रूप सिंगार। फेयर लवली है? हाँ, है। उहे दिखाई दो, रही हो। बड़कना कि छोटा वाला? छोटा वाला। लियो। कै रुपए का है? 90 रुपए का है। 80 रुपए दिया भाई। अरे अच्छा, चलो ठीक है, लियो। और का चाहिए? अंगूठी ना है? है अंगूठी। हे या, यह वाला दिखाओ। कहाँ? यह दनी। ये वाला? लियो, देख लो। लेकिन एक सेकंड। नहीं, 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 सारुण के यहाँ कुछ तो गड़बड़ है। देख लो ना, और दिखाई। जेल है, जेल। जेल। लेकिन ये साला कर क्या रहा है यहाँ पे? यह तो नाहीं देखात है, रुक जा भैया ना, हम अंदर देख के तब नहीं, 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 सारुण के यहाँ कुछ तो गड़बड़ है। देख लियो, देख लियो। का लेत हो? तू क्या हो? तुसे कौन मतलब है? अरे तू तो भड़क जात हो, तो क्या का ताकत हुआ लंग यार? अपने आदमी का कितना क्या पता? कहाँ? गे है बगलिया चाय पिए। अरे तो चाय पिए तुम्हें वही टाइम लागे, ठीक है? कहो तो हम ही ले दी, कौनो बड़ी बात थोड़ी है। पैसा हम ना लिया है। अरे भड़काओ ना, ठीक है? हमरे निशानी एक ठो ले जाओ, पहने रहे। ज्यादा हमें पहिरे के शौक होई ना तो खरीद लेबा। अरे तो हम ही ले दी तो कुछ हो जाई? नाही, कोनो जरूरी ना। कौन लेबो बताओ, हम खरीद दी। दिमाग ना खराब करो, हम खरीद लेथन। दिमाग खराब करी थे, तुम देख के तो हम आए ना दुकान। दुकनिया तहार हो का? हमार ना हुआ, ठीक है, जे कहो जेवा अंदरवा। हम तुहका देख के तब आए हैं, ठीक है? ना तो हमें ना देख के आओ। अरे का? कचुआओ ना, ना आ जाइए तो बे मरबो करिए दोनों जन का। उन्हें भाई टाइम लागे, ठीक है? ना हो तो अपन नंबर दे दियो। ठीक है, हेलो लिख दी। तो फोनवा करबो कि खाली लिख दी? हाँ, लेके जाओ घरा जाके करवाए। नाहीं आ जइहैं तो मरबो करिहैं दोनों जन का। देख लीजिए तो। कौनो लॉक वॉक नाहीं लगाए है माँ? नाहीं लगाए हैं। ले। ठीक है, जाओ जल्दी। केहो लेकिन फोनवा, ठीक है? हाँ, हाँ, ठीक। भैया हो, जल नाय है, खतम होइ गा है। जाओ बगलिया वाली दुकनिया पर से लइ लियो। बड़ा टाइम लगाए दी। अरे हेरे म बाझ गए रहन। ठीक है, कौनो दिक्कत ना। हाँ, ठीक है, ठीक। ठीक है, ठीक है। पसंद आवा एक ठो? हाँ, पसंद आवा। कै रुपए का है? 10 रुपए का है। अंगूठिया? हाँ। 5 रुपए देबै। अरे, 10 रुपए का आवत है। हम 5 रुपए देबै। चलो, ठीक है, दियो। 80 रुपया दीत है। दियो, दियो, 85 रुपया भय रहा। हेलो। लियो, 5 रुपया बढ़त है तोहार। हाँ, दियो। हेलो। एक ठो पन्नी दे दियो। हेलो। अरे, रहे दो, इतना बड़ा पन्नी ना चाहे, रख तो लो। छोट पन्नी खतम होइ गया। ठीक। ठीक है, चलो, हमार 5 रुपये की पन्नियों बची है। अकेले आए हुए हो? नाही, है ना मैडम, लेके आना सामान ले। कहाँ है तो? वहीं कॉस्मेटिक वाले दुकान फिन। घरा समझाए ना, समझ में ना आवा ना। तू तो यार अब कहा है, हर मेहरारू अक्के में ना रहती, जानो तुमसे कई बारी कही। गड्ढा में भाई ना गिरे हो भैया, तब गहराई का पता कि कितना है। तू ज्ञान ना बांटो फालतू में यार, वैसन कुछ ना है, कब्बो वो हमें कही ना सकत, जानो। ठीक है, ठीक, हमें का करे। ओकरे बर्ताव से तुम्हें लागत है कि वो हमें कब्बो कह सकत ही? नाही, कब्बो नाही कह सकत ही। क्या है, आधी रात पचलहरा कुछ मांग लो, खाना पानी हर चीज तुरंत लायक मौजूद करत है, जानो। हाँ। कब तक जाबो? जाई देखी लाई भाई, वही पैसा वैसा दे आ रहे हैं ना। हाँ, चलो चलबो कि जाई, हम बैठा ली जाई घरे। पी लो चाहवा। सामानवा निकाल लियो। रहा दो डिग्गिया में, हम 10 मिनट में आए थे, जाते सिवाने। ठीक है, जाओ तो आएगा। हाँ। आए तो निकाल लियो, हाँ? हाँ, हाँ, ठीक। नहीं, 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 सालुंखे, यहाँ कुछ तो गड़बड़ है। कठे ना क्यों दिखाते ना है, ला नंबर और तीन ना दुकाने बंद से बतुआई ली। हेलो। हेलो। कहाँ है? बजरिया में हन, के बोलत? भुलाई गयो नंबर दियो रहा दुकनिया पा। अच्छा, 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 का हाल है? ठीक है। और एक बात सुन लियो। का हो? हमरे वहाँ रहते हमेशा फोन न लगा, हम टाइम पे तो लगाई। अरे, ऐसन बात कहती, जब तू फोने से इतना डराती तो मिले भेटाए कैसे अइबू? अरे, मिले के बात दूसर है, उ तो राते में मिल लिया जाए ना। हाँ, ठीक है, कौनो दिक्कत ना है। कहाँ, घरे ही का? ना, घरे ना है। हाँ। घर से बहाना करके आना कि जाते हैं सिवाने के लिए। अच्छा, अच्छा। अई नंबर हमारा हुआ है। हाँ, ठीक है, कौनो दिक्कत ना है। जब टाइम पायो तब लगायो, लेकिन हमेशा लगायो। हाँ, हाँ, ठीक है। हाँ, काहे कि हम तुका बहुत मोहाइत। ठीक है। ठीक है, ठीक। ठीक है, रखी था ना। ठीक है, ठीक। एका सारे का भई गर्मिया में हन। अभिन तक इतना बढ़िया चल रहा, कुछ जरा तो नाय लागत है कि जर वर गया है। यहाँ कहाँ रह गई? 10-15 मिनट होइ गए, समझ में नहीं आवत है, सिवाने गई ही कब्बे ना। ई पंखो में का भवा? पंखा छोड़ो, तू कहाँ रही, बताओ। अरे सिवाने गए रहे, का चक्कर बताई। कई मिनट होइ गए, तुम्हें कुछ पता है? 20 मिनट होइ गया यार। अरे वही बैठी रहन। बैठी रहन, घरे आके बैठ जाओ करो, ठीक है? जाना तू डर लागे लागत है वैसे। बयार चलत रहा तब का? तो पंखा चला के बयार खाई लिया करो, लेकिन बाहरे ना जाओ करो फालतू, जाने? ठीक है, ना जावे। हाँ, सामानवा निकाल के लाए रहा। रखा रहे दे, बाद में निकाल। बाद में ना जाओ, ही लागे निकाल के लेके आओ। ढेर टाइम बीत गया, हम उधर तुमसे मिलन ना आए रहा, तुमके हाल चाल ले आई। हाँ यार, थोड़ा काम वाम में बाझ रहे ना, लाही वाही के चक्कर रहा थोड़ा। अच्छा, अच्छा। हाँ, खेत बारी देख जा रहा हूँ का। तो होई गए? हाँ, पूरा होई गए, काट वट गए, दाई गए। तोहरे दोनों जने हट जाना, सेरा परी तोहरे सबके ऊपर। ई तो भौजाई और कच्चा किया रहती हो, खड़ा हो जाओ बाबू। अहे। का? लेहो ऐसे परा है, कहाँ रखबो? लइहा? तब? कहाँ रखो? बोरवा है ना, हम रख दियो। बोरम ना है माई। तब के वहाँ रखे भैया, ऐसे नहीं हमें बता दियो यार, कहती बोरम ना है माई लइहा। तो डेहरी ना है तोहरे? अरे ना है भैया। तो एक काम करो बाबू, ड्रम ले आओ यार, मजबूत होत है। ड्रम? हाँ, जो नीलका घुरेवा में काम में आवत है यार। अच्छा, वो बड़का वाला? हाँ, बड़का। अच्छा, वह ले आओ, वही में धइ दे पूरा, हम आ जाए। हाँ, वो धइ दे, आराम से ना, मजबूतो बहुत होता है। चलो ठीक है, देखा जाए, चौराहा पर अगर मिले तो ले आइए। बा, अपने रेहरा चौराहा मिलत है। ठीक है, दिक्कत ना है, हम कटोरी बला ली थे, जाई थे, ले आई थे। ठीक, ठीक। ठीक। कटोरी भाई। का भाई? का फालतू बैठा, थोड़ा काम रहा यार। फालतू तो है ही हन, कोनो काम धाम ना है हमें। चला, चला चल तो रेहरा चौराहा पाए। ठीक है, चलो और का। अरे एक ठो डराम लाव रहा यार। डरम का करबो यार? डराम यार, उ लाही सरसों काट गए है कुल है ना, हाँ। तो रखा है घरा, तो ऐसे छितरात है यार, तो वही में धई देते हैं बढ़िया से। चलो ठीक है, ले आओ और का। ठीक है, बैठो तो। चली? चलो। पकड़े रहे हो, बस पहुँच गए। कहाँ ही हो? नहीं, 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 सारुण के, यहाँ कुछ तो गड़बड़ है। हाँ, ही रख दे। लायो? हाँ, लइके आन, देखो, हम आई जे लइहा। हाँ, हम आई जाई तो। ठीक है। कटोरी भैया वहीं घर में रख दियो तो। रुको जरा, सबर करो। तू तो गया बेटे। लेकिन ये साला कर क्या रहा है यहाँ पे? यहीं रख दो भैया, कटोरी भैया। नहीं, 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 सारुण के, यहाँ कुछ तो गड़बड़ है। अरे, कोनो में रखो भैया। हाँ, बस। चलो, तुम्हें कटोरी भाई छोड़िए यार। चलो, छोड़िए। ठीक है, यहीं रहा, हम छोड़ के आए थे। हाँ, ठीक। 5 मिनट हो गए, लागत है देर से हला, तोली फोन बतवाई। हेलो। हाँ, का हाल? ठीक है, अपन बताओ। बढ़िया है। खाए वायो? हाँ, खान वान। और कहाँ हयो? कहूँ ना, ऐसे घूमत रहे। अच्छा। आपन बताओ, कहाँ ही? घरे हैं हम। तो आई घूमे? अइबो घूमे? हाँ। तो हम घर ना मिलबे। चाहे जहाँ मिलो, लोकेशन आपन भेजो, ठीक है, कहाँ है, और जहाँ कहबो जहाँ आई। ठीक है, खत्म आओ, लोकेशन भेजी थे। ठीक है, ठीक, भेज दियो। इतना टाइम है कि कहाँ रहि गए, लागत है मरोइबे है। लेकिन ये साला कर क्या रहा है यहाँ पे? आवत तो ना है। नहीं, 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 सारुण के, यहाँ कुछ तो गड़बड़ है। बड़ा खराब रास्ता है तोहरे यहाँ के। इतना टाइम लगा दियो, हम मारिन जाबे। अरे तो हमें का पता रहा कि इतना दूर है, घूम घुमाए का आवे परत। केहू देख ना लिए। तब ऐसे ही वहाँ नहरी में बैठा जा। चलो। अभी बैठ जा, ज्यादा नीचे ना चलो। बैठ जा, बैठ जा। और बढ़िया है? बढ़िया है। अच्छा, तो तू नहीं काहे इतना डरात हो आदमी के अपने? लव मैरिज भई ना, डर लागत। लव मैरिज भवा जैसे डर लागत है? तो कुछ ना कहे पे है, ठीक है? मैं कुछ कहिए तो हमरे साथे रहो। कि कौनो दिक्कत? नहीं। हाँ, तो हम तो कहते उन्हें छोड़ दियो। छोड़ दी? हाँ। अतना जल्दी छोड़ दिए बे? अरे तो कौनो दिक्कत तोका थोड़ी है, तोका हर ऐशो आराम हम देबे। और कौनो दूसर उपाय बताओ। दूसर उपाय बताई? दूसर उपाय का बताई? दूसर कौन उपाय? अरे कौनो भी बतावो। हैं? ये कवन मरद मेहरारू हुए भाई? अरे बाप रे बाप, ई तो मुदिरवा के मेहररुआ हुए हो। ई सार बहुत ज्यादा शरीफ बनत रहा। अब कहत रहा कि अपने मेहरारू के ऊपर बहुत ज्यादा भरोसा है। मिली तब बताई सार के यहाँ। वरना जौन अंगूठिया लिहे रहो। यह पहिरे हैं। तू है 10 रुपल्ली वाला अंगूठी लिहे, तोका खती हम चांदी के लेके आए। चांदी के लेके आए हैं? तो देखो, या। अंगूठिया दिया था, कहूँ देख लिया तो मैं मार डरी है। के मार डारी? मैं मार डारी है? तब? मारे मरावे वाली बात ना करो, समझियो? हम तोका खरती जान ले सकित है और जान दे सकित है। समझ में आवा? हाँ, लियो, तोहरे ऊपर आँच ना आवे देब हम, और जाओ अब घरे। ठीक, हम जाइत हूँ। ठीक। चली, हमहू भैया ने कौनो देख ली तो बहुत बुरा मारा जाब। हे मुदिर, हे, रुको, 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 रुको। का भाई? कल यहीं से तू मिलो ना यार, कहाँ चला गयो रहा? अरे गए रहन रिश्तेदारी में, का भा, कौनो बात है भैया? अरे बहुत बड़ी बात है बाबू, तहार मेहररुआ जौन ही ना। का भा मेहररुआ? नहरिया में यहाँ कौनो गैर मर्द के साथे बैठी रही। झूठ ना बोलो, तोहरे दिमाग में हरदम ओकरे खिलाफ जहर होए भरा रहत है। अरे भैया, तू मनते ना है यार, समझो बात कहिया बाबू, ओके खोज खबर लिया करो, नहीं तो बिछलाई जाई। कौनो से मिलल रही? और का? हम्मे ना विश्वास है। तू मनता ही ना हो यार, अब का बताई, अपने आँखी देखे ना भैया। ठीक, हम जाई थे, पूछी थे। हाँ, तो पूछ लियो। माने ना, तू घर मा चला आयो मिले। तो कवन दिक्कत है? वह रिश्तेदारी में चला गए रहे, आवत हुइहैं। आवे दे, तू डराव राव ना, ठीक है? चुप रहा, केहू का आवाज आवत है। सुनो चाहे, है ना? हाँ। जाओ, लुका जाओ तू जल्दी। ए, का भा? का होत हम देखत है? कुछ ना, अंगूठी हुए। कहाँ रहा अंगूठी? लिहन नाहीं रहा वहीं। कहाँ लिहू रहा? खरीदे के हो गए नाहीं रहा? जौन हाथ मार ना फाट जाई मुँहा। तार दिमाग खराब है, अंगूठी कहाँ लिहू रहा तू? वही देना लिहन ना, तू चाहिए जाइए पिया गया। हम्मे तू सिखाओ ना जानू, जब रास्ता में पूछन ना काव काव लिहू रहा तो काव कही रहा, क्रीम पाउडर ये कुल बताई रहा, अंगूठी नौवे दिखे ना भे रहा, और यही मेर अंगूठी तू कबो पहने ना रही, कौन मेर पहने लगी? तो का भा पहन लिहन तो? का भा कि कौनो दिहिस? के दी? ई मर्दन वाला अंगूठी लागत है, हम्मे सिखैबो? अरे तो का भा पहरे हैं? का ना भे, हम आऊ कोनो बात सुने। का होए? कौनो नहरिया मिलल भटा रही। के कहत है? तू ना सही बतइबो, तहार दिमाग खराब है। कैसे मिले ना, के बतावत रहा? खदेरू कह रहे कि हम देखे न हुई नहरिया मिला हाथ पे हाथ धइ के बतुआर रहे। बताओ के रहा रे? केहू तो नाहीं रहा। हाँ, तू बता दो ना, दबा के मर जा। आ, छोड़ दे। बता दे। हमें मरी है। कौन हुआ? गोड़ पकड़ ले, गोड़ पकड़ ले तू। हमरे होते हुए ये मरी। मर गया। मार डारो तो का करबो लहसिया? अब का होई? अब तो बात जावा जी हमरे। तब अभी बताओ, मर तो गए हुए, लेकिन बहरे लेके जाबो तो बात जाबो। इन्हें ठिकाने कहाँ लगावा जाए? या उपाय हमरे पास है। कौन उपाय? हमरे ड्रम रखा है। हाँ। ना हो तो लहसिया वहीं में रख दियो। अरे तो इतना बड़ा लहसिया वहन कैसे हम आई? हम ड्रमवा लेके आए थे, तो देख लियो चाहे। लेके आओ, लेके आओ। गोड़वा ऐसे रखाई दी। अभी मजा आएगा ना भिड़ू। फालतू मा रिक्स ले ली हम। देखो, इतना बड़ा है, हमारे ना जी है। हमारे जे, लेकिन दिखाई अमान, ठीक है, ऐसे सोझे कहाँ डाल देबो? अरे तो काट के रख दियो। हाँ, ई बात सही कहो। कोनो औजार औजार लेके आओ, ठीक है? और ओकरे बाद में, हाँ, सुनो, इहिम डाल के ओकरे बाद में, हाँ, बालू आलू है? हाँ, बालू ये है, सिरमिटियो है। तब एक काम करो, इहिम काटे के बाद में है ना, वो घोर दिया जाए। अरे, ड्रमा पहले रखे आई घरा में। ले चलो, तू हमें कल लेके आई। हाँ, हाँ। ए, सारे के, हाँ। पल्ला बंद करो, पल्ला बंद करो। अरे, ई कवन हो मुदिरवा घिर्रावत लई जात है? ई का लागत है, बेहोश उहोश है कि मरी गवा? चलिए अंदरवा चल के देखी तो। लेकिन अंदरवा जात तो यार हमरे जान का खतरा हो सकत है। वो का है? अरे छोट छोट काटे, ई की ड्रम में आ जाए। तू परेशान ना हो, तू हथवा पकड़ो बस। ठीक है। ये तो कुछ काटे वाटे की बात करत है। अंदर ना जाए यार, खतरा हो सकत है। एक गोड़वा फैलाओ एकर। अरे छोट काटे और कपड़ा उपड़ा का करबो? सब वही में भर दिया जाए। ठीक है। हाँ। भरे के बात करत है, एक काम करिए, हम गउँवा वाले लाई बलाए, नहीं हो जाई दिक्कत। अंदरवा जात तो हमरे जान का खतरा है। भागो भैया। रुको। सही से पोछे, कुछ बचे ना तो एको बूंद दिखाए ना चाहे खून। सबर करो। ठीक। आओ साहब, जल्दी। चलो। होई गवा सब? हाँ, कुल बढ़िया से सफाई गवा है, बैग उठा लो, चलो घूमे अब। कौनो निशान बचा तो ना है? नहीं। घूमे के छोड़ो, पहले यहाँ से निकलो, ठीक है? ओकरे बाद में देखा जी। हाँ, ठीक है, जल्दी पल्ला खोलो। चलो। बे, कौन है बे? पूछो साहब। ये कौन है? ये हमारे रिश्तेदार हैं साहब। तुम्हारा पति किधर है? वो रिश्तेदारी में गए हैं। रिश्तेदार? अरे साहब, कहूँ जात रहा तो कहे हम जिगरी दोस्त हो, हमें बताए जात रहा। अच्छा। अरे साहब, इसमें झूठ बोलत है। यही आदमी को हम देखे ना कि ओका मुदिरवा घिर्रा लेकर अंदर वाले एक काम करो, आ जाओ, इनको हम पकड़ के रखते हैं, अंदर हेरो, कोई सबूत होगा, देख के आओ। और सुनो, इंक्वायरी करने से पहले ये पहन लो। लाओ साहब। ग्लव्स? हाँ, हाँ, ये पहनो। हाँ, हाँ, ताकि फिंगरप्रिंटिया ना आवे। हाँ। हमरे फंसी ना। इधर आओ, इधर, इधर आओ। बताओ, तोर पति कहाँ है? अरे, रिश्तेदारी में गए साहब। या झापड़ लगाए, बस सही हो जाबो, हरामखोर। और तू बता, साले चिंगड़े जैसा दिख रहा है, तू तो एकदम चोर लग रहा है। साहब, हम नाहीं जाने थे कि कहाँ गए, रिश्तेदारी में, लेकिन गया। साहब, देखो, ये खून हुई ना? अभी ताजा ताजा लागो। इधर लाओ, इधर, हाथ इधर करो। अरे बाप। ये क्या है रे? हैं? क्या है? क्या है बता? चूतिया नहीं तो। बताओ, ये खून केके हुए? अरे साहब, हम साफ साफ बताए थे, इनसे हम प्यार कर रहे नहीं ना, तो उन्हें हम बीच में धार बना रही ना, तो हम खत्म कर। अच्छा, प्यार के चक्कर में पति का खून कर देगी? हाँ, कई दिहन। मारब एक झापड़, सही हो जाबो। लहास कहाँ है, लहास? लहास वहीं अंदरवा एक ठो ड्रम रखा है, ठीक है? सीमेंट उरमेंट से वहीं में कह के वो जमा दिया। ओहो। इतना बड़ा गुंडा बन गया है। साहब, इन्हें सबका जेल ले जाओ, गवाही हमरे दिया। हाँ, ठीक है, और एक काम करो, ये ग्लव्स लगाए हो ना, ड्रम को पोस्टमार्टम भिजवाओ, ठीक है? बाहर गाड़ी खड़ी है, आ जाओ, चलो तुम दोनों।